यार, गांव तो यह है, पर हमें घर नहीं मालूम है कहाँ है, और आसपास कोई दिख भी नहीं रहा है। ये घर खुला, शायद इसमें कोई ना कोई हुई, एमा जाके पता पूछे के पड़ी। हो तू त मिलल बाटे हमका एकदम ढीठ राजा जी, हम बोली ले मीठ लागे तीत राजा जी। अरे भैया, झगरू यादव घर जानत हो? हाँ भैया, जानित है। देखो भैया, हम शहर से आए हैं, हमें घर मालूम नहीं, बताए तो बड़ा बढ़िया रहत। जा यार मर्दे, तोरे खातिर यार हमार भाई साथी ना यार उठ पड़ी ही। वैसे ठीक है, हमें घर बतावे में कौनो दिक्कत ना है, हम बताइत है, चला जाओ सीधा। यहाँ से जाबो सीधा, एक ठो चौराहा पड़ी, चौराहा से दाहिने तरफ घूम जाओ, दाहिने से सीधा जाबो, एक ठो रोड आई, वहाँ से बाएं घूम जाओ, बाएं से फिर सीधा वाला घर देखबो ना, बस झगरू यादव घर वही होए। यार तोरे चक्कर में देखो हमार हसीना भैंस उठ पड़ी ही, पता ना अब नहाई कि ना नहाई। देखो, ना नहात यार। अच्छा भैया, ठीक है, रास्ता तो जान गए, जाइत है ना, लेकिन भैंस के पाइप वाइप से न हुआ चाहिए, हाथ में पॉलिथीन पहन लेते हो, ताकि गोबर से तारा हाथ गंदा ना हुए, अपना भी शुद्ध बना रहते हो। का कहा, हाथ में पन्नी पहली? जानित है भैया, तोरे शहर के आदमी हो, टाइल पर रहे वाले हो, लेकिन हमरे यार जानवर के सेवा करी थे यार, जानवर हमका दूध दिए थी, और ज्यादा पकड़ पकड़ बोलबो ना, ई भैंसी के आगे निहुरा जब मारी एक सींग, सीधा सारे झगरू घरे जाए गिरबा। ना भागे यहाँ से, भाग, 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 भाग। बड़का आए हैं, वहाँ शहरी बनत हैं। अरे यार, नॉक कर दी यार, जल्दी मार यार, बे यार, का करत है, मार यार। आइ गए भैया? हाँ भैया, आ तो गए। काहे इतना गुस्सा का है यार? यार, तोरे गाँव वाले कितना बदतमीज हैं। बदतमीज है? का होई गवा हो? पता पूछे तो कहते हैं, भैंस का एक सींग मारा जाए, झगरू यादव के घरे गिरबो। मने ये बोला रहा था। तो तू कुछ कहे होबे यार उन्हें? कुछ ना कहे, खाली पता पूछे थे। पता पूछे पे यार, ऐसा तो कोई कुछ नहीं कही, कुछ कहे तो नहीं रहा, तो सोचो कुछ तो मतलब कहे नहीं रहा हो रहा। हम ये कहे कि मतलब भैंस का नहवावे तो मोटर से नहवाओ, पाइप से नहवाओ, हाथ में पॉलिथीन पहन लो ताकि तार हाथ गंदा ना हो, इतनी कहे रहे बस। अरे यार, तो गांव वाले का ऐसा थोड़ी ना बोला जाता, गांव वाले उसमें पला बड़ा है कीचड़ में यार, समझन ना है। तू शहरी यार लड़का है, तू खाली टाइल पर है जानत है, यहाँ कुल के सबके चलत है यार, यहाँ सब गंदौड़ा उंदौड़ा सब ऐसे रहत है गांव वाले। लेकिन फिर भी ये में नहीं बोले चाहिए। हाँ, नहीं बोले चाहिए, मानी थे, लेकिन तू का बुरा लग गया, ऐसा लगत रहा कि हमें वो आवा है नीचा दिखावा है, तू इसे वजह से मतलब तुम्हें बोला होई कुछ। मामा को तो भलाई सोचत रहे ना। हाँ, वो तो भलाई सोचे रहा, लेकिन वो साला नहीं गंवार समझ पाई ना, कौनो दिक्कत ना, चलो गुस्सा थूक दो यार। वैसे चाय मंगाई, ठंडा मंगाई, ये बताओ। चाय जो मंगाई दो। चाय जो मंगाई। ठंडा यार, लेकिन आज तो बंद है यार दुकान सबके गाँव में। चाय बनवाई लो। चाय यार, दूधो तो ना है यार। ए यार, पनिया मंगाई लो बस। हाँ, पनिया मंगा सकते हैं। हले भैया, पानी पिया। वैसे पनीर टेस्ट कैसा रहा? पानी टेस्ट जैसे रहा था, वैसे रहा है। नहीं यार, वो का है ना, दरअसल कुकुरिया चाट गई तो हमका टेस्ट उससे बदल गा हुई। अरे नहीं यार, मजाक करते, मजाक करते यार, उतना चलत है मजाक। वैसे पानी सही रहा, शुद्ध। पनिया रहा यार। नहीं यार, वो शुद्ध रहा यार। वो तो हम तुझसे खाली एक ठो झूठ बोले ना कि देखिए का कैसे तुम्हें लागत है। वैसे बताओ, घर के हाल चाल कैसे है? बस बढ़िया है। पढ़ाई लिखाई कैसे चलत है? बस जो चल ठीक है ठाक बस। ठीक है ठाक। का करत है इस समय? बस वही पढ़ लिया, नौकरी तलाश मान तो है ना। नौकरी भैया, अब देखो आज के जमाना है ना, इतना पब्लिक होइ गए, कहाँ से नौकरी मिले? जे भी है सब पढ़े बैठा है, नौकरी मिलते ना है, नौकरी वैकेंसी निकलत है 10,000 और फार्म भरे हैं 2 लाख, तो कहाँ से 10,000 जन का तो मिली, बाकी सब बेरोजगार ही घूमत हैं। तो नौकरी वोकरी ना, कौनो बिजनेस करा खुद का, नौकरी के पीछे ना भागा। आजकल के डेट में उतना पढ़ाई भी मायने नहीं रखता है। हाँ, वो तो है। पढ़ के जब नौकरी लगबे नहीं करे, पैसा भी बर्बाद है। पैसा बर्बाद होते, समय भी बर्बाद होते ना, बात ये है। पैसा बर्बाद होते है, ठीक है, पैसा कमा ले, लेकिन समय सबसे ज्यादा बर्बाद होते है ना। कौनो तो है ना, समय थोड़े ना वापस लाए जावा जाई। पैसा है, पैसा तो फिर से मेहनत करके कमा लिया जाई। तो वह कहते कि कौनो बिजनेस मन लगा, पढ़ाई में यहाँ कुछ नहीं धरा रहेगा। वह करे कुछ भैया, नौकरी तो लगे वाला है ना। नौकरी लगे वाला है ना। पढ़ाई के यार, और पहले के आदमी तो कुछ ना कुछ आज मालिक होते हैं। अब हम ही देखो, घरे रही थे, गांव के खेती करी थे, इतना अच्छा खासा इनकम है खेती में यहाँ। तो है तो नहीं है यार। साल भरे में है कम से कम 2-3 लाख का गल्ला बेचित है, उतना में है तो आदमी कमाए ना पावत हुई। बढ़िया है यार। और घर के घरे रहते, देखो अभी बैठा पबजी खेली थे, कौन वो है ना, टाइम एकदम कटत है आराम से जिंदगी। तो हुक तो गए थे, तुम गया कौनो प्रोफेशनल बिजनेस कर लिया, खुद के रही तो खुद के टाइम दिया करो अपन। हाँ। तो भैया, होइ गए सुबेर, हम जाई थे यार गैस बॉटल आने, काहे कि 4 दिन से लाइन लगाई थे और गैस बॉटल मिलत ना यार, बहुत परेशान होइ गए। थोड़े सा बचा, होइ सकता है चावा बनौते घर ही खतम होइ जाए सार। जाओ ले आओ भैया। और हाँ, जाए से पहले एक ठो काम बताई थे, तू चला जा गाँव में ना, सद्दाम अहिर यहाँ। सद्दाम अहिर? हाँ। ई भैया, हिंदू और मुस्लिम दोनों नाम एक साथ है। अरे यार, वो दरअसल हो अहिर, बतिया ई है ना कि ओके दोस्त के नाम है सद्दाम, और साला दिन भर वही के साथे घूमत है और वही के साथे खाना पानी भी खात है, तो ओके नाम यही से पड़ गवा है सद्दाम अहिर सब, लेकिन हो अहिरे जातिया के। तो ओकरे यहाँ चला जा यार, दूध ले आ तो दिन भर। ठीक है भैया, ले। हाँ, घर जानत हो, ना जानत हो? घर पता तो नहीं, बताए तो बड़। हाँ, तो घरा यहाँ से जाबो, एक ठो चौराहा पड़ी, चौराहा से एक ठो, मतलब सामने बिल्डिंग पड़ी, बिल्डिंग में एक समझ लो जस्ट ओके घरा है, ठीक है, चला जाओ ले आना, भूले हो ना यार। नहीं, नहीं भूले। हाँ, ठीक है। डॉलर वांगुनी नाम सदा चलदा। अरे भैया, सद्दाम अहिर के घर जाना तो। अरे भैया, गलत रास्ता है, जो जाबो बस सीधे चला जाओ, चैनल भी लेट में मिली। चलो ठीक है, धन्यवाद। अरे यार, ये वही सद्दाम अहिर के घर हुए, जो मैं इतना बेइज्जत करे सा, ये में पता तो अइबे नहीं करते। ऐसा झगड़ुआ और मैं पठे दी इनके घर। पता नहीं कौन में दिमाग है इनके कुल का। अरे छोड़ो, हमें दूध लेके मतलब है, दूध लेके हम चला जावे घरे, हमें कोनो मतलब ही ना है। अरे भैया, कोई है? मने तेका अतना बड़ा अहिरे क शरीर देखात ना है। और सुन, सुन, तेका वो इतना भगा दिया ना, तो फिर का करे आ गया यहाँ? हमें तोरे घर कोनो आए शौक ना है, झगड़ू यादव गए हैं बाहर है, हमें पठे दूध लावे खातिर तोरे यहाँ, समझे हो? अच्छा, तो तेका झगड़ू यादव भेजिन ही? हाँ, मैं झगड़ू यादव भेजिन। तो तेका दूध देब, लेकिन एक शर्त पर देब हम। ई जौन गोबर देखात है, ओका तेका उठावे के पड़ी, तब्बे दूध तेका देब। चाहे हमें दूध देव ना देव, ई गोबर ओबर पा ना उठेबे हम, जाए तोरे घर से। और सुनो, ये अंधौड़ी कंधौड़ा काम शहर वाले नहीं करिए, तोरे गाँव वाले करबो और करत करत मर जाबो। हाँ, हाँ, जाओ, जाओ सारे। लेकिन एक बात बताए दे तोरे का, एक दिन अइसन आई कि ये गाँव वाले शहर वालेन का बचइहैं। जाओ। ए यार, गैर के क्या दूधो नहीं मिला, काते गोबर उठवाओ। ऐसे ऐसे गाँव में रहा है। पैसा मिल गए? अरे यार, नाहीं मिला यार गैस। गए ना, लाइन लगाए ना, कहा थे कि काल आई यार गैस बाटल वाटल, फिर भाग गया, का करी? तू जाओ यार, जौन दूध लेके आओ, थोड़ा सा गैस होके चाय बना दो तो। दूधवा? कौन दूधवा भैया? का दूधवा ना मिला का? अरे गए भैया, पहले तो उनका पता पूछेन, तब बेइज्जत करेन, अब गए दूध लावे से भैया, तब बेइज्जत करेन हमें। का कहा था आपकी, का कहा था? कहा था गोबर उठवा तो दूध देब, कोई हमें कहा था? ऐसा कैसी का? हाँ तो? चल तो आज देखा जाओ सारे कैसे चलो। कही थी। चलो। ले खा, ले, ले। कहाँ गए रे सद्दाम अहिरा? निकर बाहर निकर। का भैया, तू ना देखात ओखात है? इस सामने खड़ा है, तू ना बिलगात उलगात है। मने देखात है हम इतना बड़ा शरीर, लेकिन ई बताओ सद्दाम अहिरा, तेका दूध काहे नहीं दे, ऊपर से काहे गोबर उठावे के? ई बता पहले ते। बहुत अकड़ के बोलत रहा ई। अकड़ के बोलत रहा, का कहत रहा बताओ तो? काले काले के भाई ना भाई, भैंस से सैया मार जाए, डायरेक्ट झगड़ू यादव घरे गिरबो। आए बे, ऐसा कह रहे? ई बताओ काहे ना चिल्लाई? ई सार जब से आवा है, ई हमरे हसीना रानी के बेइज्जती करी थी और ऊपर से हमार बेइज्जती कर रहा। ई कहत रहा साला हाथे में पन्नी पहिर के तब ओकर नहवावा, तब ओके गोबर उठाओ। ई बताओ भैया, गाँव के आदमी ऐसे करते का? अरे भैया, गलती होइगा, सबसे होत है, वैसे भी शहरी लड़का है, ना ही जान पाई सबके यहाँ का होत है, का ना होत है। कृपया माफ कर दो, कौनो दिक्कत ना है। मेरी तरफ से, तू उनकी तरफ से हो। अबे चुप। अबे चुप सारे, तोरन तरफ से हन। का है ना कि सिलेंडर मिला ना है और कंडा लकड़ी के पास बहुत है, तो इससे जुगाड़ हो जाई और वही से कम से कम खाना पानी तो बन जाई। अच्छा भैया, कौनो बात ना है, गलती सबसे होत है, ठीक है, इनहू से होई गवा, माफ कर देन, ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ। अरे भैया सुनो। हाँ, का भाई? तुझसे एक ठो बात कहे के रहा। गए ना, ना, गैस आना है, गैसो 4 दिन से दौड़ी था, मिलत ना है, और हमरे यहाँ गैसो खत्म होइगा, तो कुछ कंडा लकड़ी मिल जाई, बहुत मेहरबानी हुई भैया। ठीक है, कौनो दिक्कत ना भैया, कंडा लकड़ी रखा है तमाम कुल्ले, ले जाओ, बनाओ खाओ, जब तक गैस तुम्हें नहीं मिलत है। और हमहू चाहित भैया कि कोई बच्चे भूखा ना रहे चूल्हा बारे बगैर, तो ले जाओ, जितना तुम्हें कम पड़े तो उठाए ले जाओ। लेकिन हाँ, ये का सारे समझाए दो कि कौनो भी गाँव वाले इनके बेइज्जती न करें, काहे कि किसान के दिन बहुत बड़ा होता है। सो हे गाइज, मैं आशा रखता हूँ आप सबको ये वीडियो पसंद आया होगा। और जिस जिसको भाई पसंद आया, वो लाइक करे, कमेंट करे, शेयर करे और हाँ, सब्सक्राइब करना ना भूलें। जय श्री राम।